काव भाव है तरकारी बूढ़ा? हे दखिनहिया, बुढ़िया बड़ मनई घर के देखात ही। यह तो हमहू सोचित है जिज्जी। अच्छा रुक जा, रुक जा और बतुआई। काव भाव तरकारी बेचत हो बूढ़ा, बतायो नाई? अरे पहिले तो बूढ़ा ना कहो, चाची वाची कह देती तो तोहार कुछ होइ जात? यह दखिनहिया, बुढ़िया कहती चाची कहो। तो चचिए कह दियो, काव लागत है चाची कहे मा? ए जिज्जी हे, बुढ़िया का तरकरिया बड़ा ताजा ताजा है नहीं, यही नाते तो यही आई। अच्छा रुक जा और कुछ बोली बुढ़िया से। चाची, बड़े बड़ मनई घर के देखात हियो। आहे, जे बड़ मनई घर का रहत तेकरे पेट नाई होत है, पेटे करती करक परत है। बड़ी हरी हरी ताजी ताजी तरकारी धरे ही चाची, काव भाव है? जितना बाजार वाले हैं जाओ पता लगा लियो, सबसे हरी सब्जी हमार है। 1 रुपया ज्यादा लगाए है उनके लोग से, ज्यादा नाई। अरे हे दखिनहिया, बुढ़िया 1 रुपया खाली ज्यादा लगाए बा और मनइयन से, लेवे लायक हरिया। हाँ जीजी, एक हफ्ता खावा जाई नाई सरी हाली। चाची, तुहे देखि का मना मा कुछ कुछ दरिया के लागत है, काहे तरकारी बेचे लागियो? अरे तू तो ऐसन बोलत हो जान पर हमें चीन्हत हो। नाही चाची, तुहे कैसे हमरे लोग चीन्हब, आज पहली बाजी देखी था अपने गांव के चौराहा के बाजारी पर। हम तो इहो नाई जानी था कौने गांव चौराहा हुए, कौने गांव चौराहा हुए? कटघरिया कटरा चौराहा। अरे बापा, ये कहाँ आई गयन? यह तो हमरे बड़की पतोहिया का नैहर बा। अरे दादा, कहूँ यहाँ चिन्हार ना निकल जाए। अरे यही चौराहवा पहिया ही थोड़ेक दूर पर हमरे गांव के जुगुर छल्ला बहिनी आपन ब्यूटी पार्लर खोले ही चाची। अरे ई माना जाना चौराहा है हमरे गांव का। जुगुर छल्ला? पहली बाजी सुनन है बहिनी, हम ना जानी जुगुर छल्ला वल्लक। लागत है यहाँ से भाग लेक परी, कौनो चीन्ह ना जाए। बड़की पतोहिया नैहर ठहर गए रे दादा, हम कहाँ जाए? अरे चाची, यह चौराहा बड़े चकल्लस रहा था, यही बगलिए मंठेछरी स्कूलो है। मंठेछरिया मा हमरे गांव का बहुत लड़किया पढ़त हा। मुनमुनवा पढ़त हा, जुगुर छल्ला बहिनी के बिटियावा निमकी पढ़ती बाय, ललका के बिटियावा पिंकिया, दखिनहा के बिटियावा सलानिया, कुल यहीं आवत ही मंठेछरिया मा। अरे बापा, ए जौन डर रहा हुआ होएगा, निमकी कहा थी। अच्छा हिया, लाओ पूछे का कोशिश करी कि निमकी का माई का काव नाव है। अच्छा बताओ, निमकी के माई का काव नाव है? जुगुर छल्ला बहिनी तौ। चलो दादा, बच गए, बच गए, नहीं तो कहो प्रीति नाई कहीं नाई तो मर जाए पर तब हार्ट अटैक हो जात तुरंत सुन कर। आओ चली चाची, हमरे लोग के गांव घूमी आओ। अरे अपन धंधा पानी छोड़ के कहाँ तोहरे लोग के गांव चली? ऐसे व्यवहार बनाए रहो तो एक दिन जरूर चलब टहरे। अरे चाची, अब व्यवहार बढ़िया होइ गया, तुमसे 1 रुपया ज्यादा लेत हूँ तोहरा ही कि हाँ, अब रोज तरकारी लेब हमरे लोग। बताई देबे जुगुर छल्ला बहिनी से कि यहीं लेल करा। हाँ, हाँ, बताई दियो, अपने पूरे गांव के मनइन का बताई दियो, हमरे के यहाँ तरकारी लेल करिहैं। बड़ी नीक हियो तोहरे लोग। तू तो चाची नीक ही है, बाकी तो तुहे देखि के मना मा दरिया होवत है, कितने बड़ मनई घर के देखात ही, काहे तरकारी बेचत ही। जीजी, तू नीक से पूछू नाई पावत हो, अब देखो हम कस पूछी था कुल। ये चाची, कै लड़के बच्चे हैं तोहरे? अरे बच्चा लोग ये कुल ना पूछो। अरे हमरे दुई बेटवे हैं, तीन पतुआ। ये दादा हो, देखो जीजी, दुई बेटवे तीन पतुआ, ऐसो कहूँ होत है? अरे चुप रहो, के जाने एक पतोहिया के लड़के बच्चे ना भए हो तो दोबारा ब्याह करे हो बेटवा तो। ऐसा कहा था जीजी। और आपका आदमी जियत हैं? तब का तू मर गए देखात हो, बिंदी लगाए है, हम तोहरे देखात ना, हाथ में चूरिया पहने है। हो देखो जीजी, बुढ़िया रिसियाइ गा हमरे ऊपर, हो हो करत ही। अरे तो का करू, मेर बतिये कह दिहु तू। अच्छा चाची। अरे अब आज कुल पूछ डरबू, अब ले लो तरकारी, जाओ तोहरे लोग, हमार मूड पिराए लाग। सही कहियो, फुरा कहियो चाची, अब दूसरे दिन बतुआब, अबहीं तो नवा नवा दोस्ती भा है। हाँ तो मने वह तो कही था, एक दिन के व्यवहारे मा पूरी बात लिया चाहती जो तोहरे सथवा ही। दादा नाई कुछ पूछब। अरे रहाई दो चाची, इनका ऐसा आदत ये है। लाओ तौली दियो हमरे लोग का तरकरिया। हे जीजी, ललको का बता देते ही एक ले लेती। अरे रहाई दो, चप्पल सियावत ही, सियाई लेवे दियो, बढ़िया ले ली है। ये चाची, हररका वाला गोभिया दे दियो एक ठू। ओका हररका गोभिया नाई कही जात, ब्रोकली कही जात है, ब्रोकली। या दखिनहिया, फुरे बड़ मनई घर का हुआ रिया। जौने गोभिया के हमरे लोग हररका गोभिया कही था, ओका कहत ही बरकली हुआ। चाची, वह हररका गोभिया हमहू के एक ठू दे दियो, बरकलिया। ये बरकलिया नाई, ब्रोकली। देखे दखिनहिया। हाँ जीजी, फुरे बड़ मनई घर का हुआ, कुल कही ले जात ही। जुगुर छल्ला बहिनी बतावा जाए कि यहीं नहीं है तरकारी। ए हाँ, उनके साथे बजारे आवे लायक है जीजी। बुढ़िया जो इंग्लिश मा बोली तो कुल समझिया नहीं। हाँ, वह तो। लाओ चाची, लाओ तौल दियो।